हेलो भैया लोग, नमस्ते। का हाल चाल है? उम्मीद है कि आप लोग स्वस्थ होबो, व्यस्त होबो, अपने अपने ज़िंदगी में खुश होबो। तो भैया, हम सब देखो आए ना वीडियो शूट करे, और वीडियो शूट करते में यार एक ठो बहुत बड़ा नुकसान होइ गो हमरे सबके। जौन ई माइक नाहीं रहा, माइक के ही देखो, पिने खराब होइ गए। पिने खराब होइ गए, एक रील शूट भवा जिसे यार पिने खराब होइ गए। अब जाए परी मार्केट में चेक कइके फिर से लावे परी तार वाला। ई वाला तो मिल ना पाई, ऑनलाइन पर मिल पाई, लेकिन एका हम मंगइबो न करब एकरे वजह से, क्योंकि यार नुकसान कइ जात है यही लिए, क्योंकि जब कैमरा में ऐसे लगाओ और पीछे से जब मोबाइल इसे हाथ में पकड़ो ही, तो ई दबा रहत है, एकरे वजह से ही जल्दी खराब यही से बैंड होइ गए भैया। बैंड होइ गए भाई, तो खराब होइ गए, एक्के रील बन पावा। अब शाम के एक्के रील पर पाई फेसबुक पे यहाँ। तो हम सब देखो गन्ना के बीच में शूट करा जा रहा, देख लो चारों तरफ के लोकेशन। आप लोग प्यार सपोर्ट बनाए रहो, काल से कंटिन्यू वीडियो आई। हाँ, ब्लॉग वीडियो और राजू राज कॉमेडियन यूट्यूब चैनल पे यहाँ कॉमेडी वीडियो अवधी भाषा में। और आवा है भैया, कॉमेडी वीडियो बहुत तगड़ा है यार, जाके देखो, तोहरे सबे देखियो ना है यार। हाँ। राजू राज कॉमेडियन चैनल पे आवा है, यूट्यूब चैनल। तो आप लोग से एक ठो बात हम बतावा चाहित है कि जैसे कि भैया नवा नवा जब यूट्यूब चैनल चालू करो ना, तो गाँव वाले कितना मजा लेते हो। बहुत ज्यादा यार। तहार कितना मजा लीन? बहुत ज्यादा, ऐसे निकरब दुश्वार करे रहते। जैसे केहू देखत है चाचा वाचा बूढ़ पुरनिया लोग ना, जैसे पढ़ा लिखा थोड़ा आदमी, जैसे जे जानकार है तो कुछ नहीं कहते कि चलो लड़के हुए मेहनत करत है, कामयाब हो जइहैं। हमसे ज्यादा जाना तो भाई राजू भाई बहुत संघर्ष कइनी यार, 12 साल। हमें तो भाई 1 साल ना भवा, मैं 11वां महीना 12वां चलत है, हमसे ज्यादा राजू भाई। वह बताए थे भैया कि अगर यूट्यूब पर काम करे के, फेसबुक पर काम करे के, इंस्टाग्राम पर काम करे के, तो भैया दुनिया जाए भाड़ मा, केहू के न सुनो, एक काने सुनो, एक काने निकार दियो। और अगर सबके सुने में बजबो, तोहरे कमेंट मा को, तोहरे वीडियो मा केहू कमेंट कइके गरियाए दिन सार तहार वीडियो नाहीं नीक है, तू वीडियो अच्छा नाहीं बनाए पाओ, तो डिमोटिवेट हो जाबो कमेंट देख के। और भैया पहला नंबर केहू के भड़काव ना हो यार, भड़काव वाले बहुत मिलत है यार। तो भैया केहू के भड़काए में ना भड़को, जे अगर केहू के साथे अगर मिला है साथ बढ़िया आदमी के, तो ओकरे साथे रह के वीडियो बनाओ, अच्छे से प्रोग्रेस करो। अब भैया टाइम लागत है वायरल होए में है, क्योंकि चेहरा इतना जल्दी पहचान में सबके ना आवत है। मेहनत करबो, कोशिश करबो, मजे मजे वीडियो बनावा करबो, धीरे धीरे तहार वीडियो वायरल होए लागी, सबके दिल में तू बसे लगबो, तब तोहरो एक ब्रांड बन जाए, पहचान बन जाए कि भाई फलाने तहार वीडियो चलत बाटे, हम देखित बाटे। और तुरंत ही ना सोचो कि आज दिन हम काम करे लागेन बड़ा यूट्यूबर के साथे या कौनो भी केहू के साथे, बस जुरते हमार पहचान बन जाए, जुरते हमार वीडियो चले लागे, तो जुरते ना आए होते भैया। यूट्यूबो वाला जहाँ हुआँ सेंसर मशीनिया लाग रहा, तो उहो सोचत है कि ये कितना मेहनत से वीडियो बनाइन ही और कितना दिन से बनावत हैं। ऐसे ना हो तो सभी आज सुपरस्टार होइके घूमे, ठीक है। तो भैया सबसे मेन जरूरी है कि पहले आप लोग मेहनत करो, मेहनत के आगे आगे बढ़िया बढ़िया वीडियो का क्वालिटी दियो, अच्छा अच्छा स्क्रिप्ट सोच के बनाओ कि लोग के बीच में अगर आपके वीडियो जाए तो वीडियो को स्किप कइके ना देखे, कम से कम आधा से ज़्यादा वीडियो प्ले कइके देख लिए। इतना भरपूर मज़ा वीडियो में डाल दियो, ऐसा ऐसा शब्द बोलो कि लोग सुने तो हंसें, अगर कॉमेडी वाला वीडियो रहे। तो यह कुल कहा चाहित है भैया। और यूट्यूबर अगर एक बने के भैया तो बेशरम बने के परी, अगर एक कॉमेडियन बने के तो बेशरम बने के परी। बाप महतारी के शुरू शुरू में तो पैसा पइबो ना, शुरू शुरू में अगर वीडियो बनइबो तो पैसा पइबो ना, है कि ना भाई? कहो ना यार। घर से खर्चा मांग के चलावे के परी काम, दूरे शूट करे गयो तो तेल पेट्रोल के पैसा लागी। तो भैया हमार कहे के मतलब है कि अपने गाँव के नज़दीकी खेत खरिहाने में अपने घर के सीन लेके मजे मजे बनाओ। फिर जब धीरे धीरे चैनल मोनेटाइज हो जाए, एक दो पेमेंट निकाल लियो, फिर वही हिसाब से दूरे दूरे लोकेशन पर बनाओ। और टीम ऐसन मेर के बनाओ कि भैया धोखा दे वाला आदमी ना रहे। अगर टीम के साथे अगर एक्को भी व्यक्ति अगर निकल जात है तो फिर टीम टूट जात है, और टीम टूटे के बावजूद वीडियो के भी अभी व्यूज भी कम हो जात है। पहला नंबर भैया एग्रीमेंट कराए रहा, सबसे बढ़िया हम कही थे यार। हाँ, जैसे एग्रीमेंट कराओ या ना कराओ, जैसे भरोसा होए के चाहिए आदमी के। भरोसा ना, भड़कावे वाले बहुत मिलत है। हाँ भैया, ऐसा ऐसा आदमी मिल रहा थे ना कि भड़काए दे उनके, ऐसा ऐसा चीज दिमाग में भर दे ना कि आदमी 1 घंटा 2 घंटा के लिए थोड़ा सनपात जाते, परेशान हो जाते कि ये लागत ही सही कहिस बाटे। ई बहुत। तो भैया सुनो, सबका करो अपने दिल के कि हम सही करी थे कि गलत करी थे, क्योंकि आजकल सभी भैया थोड़ा बहुत होशियार रहत है, पढ़ा लिखा है, तो अपने दिमाग से काम करो, केहू के भड़काए में ना आओ भैया। ये होते कि यूट्यूबर के जिंदगी। आजकल देखो बहुत डिग्री वाले घूमत हैं, नौकरी ना पाए हैं। आज उन्हों यूट्यूब पर कोनो ना कोनो पढ़ाई वाला वीडियो बनावत हैं, नहीं खेती किसानी के वीडियो बनावत हैं, जो कृषि विभाग से पढ़े हैं, केहू कुछ ना कुछ करत हैं, थोड़ा बहुत आमदनी आवे लागो। भैया एक बात और बताई, सोशल मीडिया पर इतना पैसा है ना, जितना कहूँ ना है, अथाह पैसा है भैया। अब आप लोग अगर वीडियो बनाए के बढ़िया चैनल खड़ा कर ले जात हो तो जान लो एक सरकारी नौकरी फेल है। और ज्यादा राजू भाई। और ज्यादा तो ना, तो खाली ऐसे हल्के में हम बताए दिए ना भैया। तो जितना जने वीडियो बनावे का सोचत हो तो वीडियो बनाओ, मेहनत करो, एक टीम बनाओ, कॉमेडी वीडियो बनाओ। तो अगर आप ब्लॉगिंग वीडियो, पहले भी वीडियो बता चुके नहीं कि अगर आप ब्लॉगिंग वीडियो बनावा चाहत हो तो गाड़ी उठाओ, मेन मेन जगह पर जाओ, मार्केट में जाओ, कोनो होटल मशहूर बाटे, ओकर सीन लियो, कोनो मंदिर मशहूर है, ओकर सीन लियो, तालाब के सीन लियो, कोनो घटना है, वहीं के स्थल के जाके सीन लियो, दिखाओ कि ऐसा ऐसा भवा है, बढ़िया स्थान के वीडियो बनाओ, मार्केट के सीन बनाओ। ऐसे ऐसे मजे मजे जब बनैबो तो बोले वोले का ढंग आई जाई आपके पास, एक्टिंग करे का ढंग आई जाई, भर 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 बोलबो तो आप लोग के वीडियो अच्छा लागी लोगों के यहाँ। तो भैया बस वीडियो में अतना ही। अगर वीडियो अच्छा लाग होई तो सब्सक्राइब जरूर कर लियो, अगर फेसबुक पर देखत होई तो फॉलो कर लियो। और हम सब गन्ना के बीच में बैठ के वीडियो बनाव रहे हैं भैया, यक्का रील बना, माइक के केबल खराब हो गया। अब कल माइक I तो फिर वीडियो शूट होई। तब तक के लिए बाय बाय, जय हिंद, जय भारत।